यहाँ बैठे बैठे का करत हो? अरे का आंधी तूफान अस फाट परी, इंडिया पाकिस्तान का मैच देखत रहन। हाँ बोलो, का कहबे हो? हर घड़ी जब देखा तब है मैच, है मैच, चौका छक्का देखा लो खाली। तब का मने चौका छक्का ना देख जाए तो कुछ और देख जाते का? कौन फायदा, कौन फायदा ओसे है ये थी? एको दिन मैच वाले आके पेट भरी है? अरे जीतिहैं तो अपने देश का नाव होत है, बउरहियो। तब जा तुहूँ खेले लागो, देश का नाव हो, काहे नहीं जाते हो? देश का नाव करे पेट भरी। अब तुहे क्या समझावे, बतिया का हो का तू बताओ। ए, कही था ना हो कि कल्हिया हमरे बहुत हुचकी आवत रहा। तो एकर कौन इलाज है? दवाई ववाई ले आई, खाई लो, हुचकी आवत नहीं, पानी पी लो, शांत होइ जा, मिट जाई। तू दुई अक्षर पढ़ी का लिया कि हर घड़ी बउरहिए बनावल, हम एकदम जानत हो कि हम बउरही है। मने हुचकी कहूँ दवाई आवत है? हमार बप्पा मुहात है, हम जाने हो, हमरे मुँह लागत है, तब हमरे हुचकी आवत है, लेके चलो हम हमरे नैहर घुमाए लाओ। जब माई वाई रहत ही तब नैहर रहत है, महतारी तहार मर गई, तोहरे बाप के रहे का नैहर? एक ठो तोहरे बहिन बची बा कुंवारी, एक ठो तोहरे भाई तहार बाप, उ कौनो नैहर हो रे? परिवार से भरा पूरा रह तब जाए के चाही, बापे लगे का जाबू नैहर मनावे? हो देखो, जेकरे मूड़े पर से कही जात है, नैहर का मने मुँह, पेड़ पल्लव, नदी नाला, गड्ढा गुड्ढी कुल से होत है मोहब्बत। हाँ, खाली हमहीं से ना तहार मोहब्बत है। बताओ, नैहरो पेड़ पल्लव गड्ढा गुड्ढी कुल से न मोहब्बत है। कही चले के चला, चलो जाने के ना, हम मने आजो हुचकिया कहूँ शुरू भय, तो मरे छुट्टी हम है। काल दिन भर हम कैसो कैसो पानी पी पी सही मिटायन है कि मिट जा, मिट जा। अब नाई मिटा था, जब भेटा लेब अपने वापस तब हम मिटी। बड़ी बड़ी आफत है। अब के जुग मा जानत ही कुल के दवाई आवे लाग, आँखिन बिल्ली होइ जाए, ओहू क दवाई आवत है, हिचकी आवे तो ओहू क दवाई आवत है, करक पकड़ लिया था तोहरे हर महीने में ओहू क दवाई आवत है, कौने चीज का दवाई नाहीं आवत है। तो कौनो वैसो दवाई आए जात कि जौन मेहरारू कहे उनका मर्द मान जाए, तो हम तुम्हें दाबी दाबी खवाए दिया करी। मने बप्पा गा हैं खेते, जाने कि नाई, हम हियाँ बैठा मैच देखी था। तुम्हें का लागत है कि इतना मेहनत वो करत है अकेले, तो हमें जाए दी है तुम्हें लइका? तब का जिंदगी भर अपने बप्पा से पूछ के हमें लेके चला करबो तू नैहरे? उ कुल जमाना गए जब डोली कहार लेके हरदम नैहर मने अपन बिटिया आने आवत है। अब जब मन कहे तब जाओ, अपन घूम घाम चली आओ। दुनिया बदल गए, तहार माई दादा नाय बदली। माई दादा ऐसा नाय करे रहे तो गलत होने के। हाँ, हाँ, बड़ा तू होशियार हो, हमें कुल मालूम है कितना तोहरे माई का आने डोली कहार लेके उनका भाई बाप पहुंचा रहत रहे। उनहू ऐसे जात रही जानिया। चलो, लेके हमें घुमा लो, हाँ। वह ले, वह देखो बप्पा आई गए जाने, हम कपड़ा उपड़ा धइ के एकदम तैयारी बना लिया है, बैगे सैगे में अपन हम कुल धइ लिया है। इजाजत ले लो, खाली चलही भर है, एक टोक पूछ लो। तो हम चलब तो एक शर्त पर। कमन शर्त? हम बाबू तोहरे यहाँ जाब तो हाली आइब ना यहाँ। यहाँ जब होत आधी रात पछिलहरा बप्पा उठावे लागे तो चलो खेत में काम करो, काम करो। और हुआं रहब तो आराम से मुर्ग मुसल्लम खाब, हियाँ तो कुछ बनबे नहीं करती कुल चीज। तोहरे यहाँ सब बोटिये खाए वाले हैं, तब तो बनी ही मोट मोट तोहरो बहिन तू। चलिब तो है, तो आज अपनी बहिनी से कह दियो बढ़िया बनाई मुर्गा उर्गा तो। अरे तो ऐसे डोलबो तब ना, डोलो तो काहे नहीं बनाई दी, तो निहाला हो जाए कि दीदी जी जाएंगे। फटाक से अपन बैगवा लेके आओ, हम बैठी हैं मोटरसाइकिल। अच्छा ठीक है, ठीक है, लाइट। ये कौनी बार बैग उठा है हो? अरे वो बप्पा जीव काट के ही कहा थी हमरे हुचकी आवत है, चलो हमरे बप्पा से मिलाए लाओ। हुचकी आवत है? ये हुचकी आए वो दुबराए जाइए का? हुचकी आवत है तो हुचकन? अरे बप्पा अब छोड़े कुल बात, अब जिद्दियान ही जाए तो भेटवाए लाइब और हम रुकब ना, उन्हें छोड़ के चला आइब। हमें कुल मालूम है कि तू ससुरारी तक जाबो तो रुकबो नहीं, छोड़ के चला आइबो। अबहीं जल्दी गई है, फिर लेके जात हो। ससुर को तोहरे नाय देखात है, अकेले हम बुढ़ौती में खेते में खटाई थे, तुम्हें ससुरार सूझा है। हमहू सोच लिया करी था, अच्छा चलो नवा जमाना है, नाय उतना खेते बाती में काम कर पइहैं, कुल किसानी के काम, चलो लाओ हम ही बूढ़ पुरनिया ही कैली। लेकिन हमरे सोचबो नाय, तुहू सोचे के चाही कि बूढ़ बाप हो खेते खेते करत तो लाओ साथे हाथ बटाई। हमरे पैदरो चले का औकात नाय रहा, मोटरसाइकिल लिहे उड़ावत हो। अरे तो का है बप्पा, तुहे खुश होए के चाही, अपने पैसा के लिहे है, एक दिन तुहू गांड धइल हो, तोहरो शौक पूरा हो जाई। यह लियो कुछ बहस करत है बुढ़ऊ। चलो हो, आई गए। आई गए तो खड़ी काहे बैठो। जाओ सरऊ, तुम्हें क्या समझावे, इतना तू जात हो, इतना तू जात हो ससुरारी कि तोहरे ससुरारी मनई देख कचाए जात हो कि मनई सत्ती आ रहे रहा था कहा। आ कहा बप्पा, तू कब्बो तो खुश रहा करो। हमरे हियाँ हम हुआँ हरदम हरदम बहन बिटिया आवा करत ही, वहाँ के लिए कोनो नाई है। तुही बिगाड़े हो, तुही अपने मन का करे हो। अब बप्पा यार, बात बात ना आगे बढ़ाओ यार, जाए दियो, हटाओ। जात हो तो छोड़ के चला आयो, तहार नैहर ना हो कि तुहू जाओ नैहर करे। काहे देखो, रुके हो तू। अरे चलो, हम जानी तो हमार बप्पा, हमरे बप्पा कैसा आदत है पकड़ पकड़ करे। अच्छा लागी तो रुकब की? ससुर को नहीं का जान परत है नेवासा पा। वाह, कैस बैठा है चल नहीं देखो। अरे ऐसन पतोह पायन कि 4 रोज ससुरे रहा चाहत ही तो 10 रोज नैहरे। अपने भोगिया हमार कावली हैं। या धन धुसड़ी, धन धुसड़ी यार, या धन धुसड़ी। का हो बप्पा, का बोलायो है? अरे सुन, सुन, सुन बिट्टी। हाँ, का? अरे तोर दीदी जी जावत है, फोन करे रहे। सही बप्पा, दीदी जी जावत है, अब से हम दीदी का जल्दी जाए ना देब, चाहे जौन होए। और जीजो के ना जल्दी जाए देब। हाँ, हाँ, ठीक है, जाओ पानी धानी के इंतजाम करो, बहुते हुई हैं। जात है बप्पा, जात है, जात है। हाँ, जीजो तोहरे वैसे टाइम रही तो बनाए जाए वाला हुआ, जीजो को रुआ कब, जीजो को रुआ कब। जाई भैंस भिड़ाई दी जोनी होइगा। हाँ, नहीं तो बिटिया दमाद आ जाइए तो फिर वहीं बाच जाबे। भैंस वैंस भिड़ाई दी, खाए पिए रहा है। पी लियो, पी लो बहिनी, पानी पी लो, तोहरे मनपसंद का चीज उठाए लान है बाजारी से। दीदी पी लो पनिया, जीजा आपो पी लो। हाँ, हाँ, पी ले भैया, तोहार दीदी ज्यादा प्यासी रही। तब मने हम अपने देह में पानी कमी नाहीं होए देब, पानी कमी जहिया होए देब तहिया तोहरे जीजा का हमहू सुखाई जाब। अरे साली जी, का हंसत हो, कहूँ हमरे ही पाए जाबू तब? और हमरे बड़ा जांगर, हम बहुत चीमर है, खाली दुबरे भर है। तोहरे खानदाने में सब मोट मोट चकवा जैसा, हमरे खानदान में सब दुबर है तनी बस, और का। अच्छा छोड़ो, अभी जीजा साली कैसे चला करी बतकही। ई बताओ दामाद जी, खेती बारी का हाल चाल है? खेती बारी का हाल चाल ससुर जी हम उतना ना जानी, खेते वेते हम जावे नहीं करी, बप्पा जानत हा कुल। अरे हाँ, कुल मिला के देखेन है, खाद वाद बोए भा है। अच्छा ठीक है ना भैया, तब बैठो बतकही कही करो सब है। वह भैंसिया भिड़ा है, जाई एक दाईं और चरवा डार दी, अब बाहर दूध दुहे के जून होइ जाई। जाओ जाओ ससुर जी जाओ। बहिनी धनधुसड़िया, अच्छे से पानी वानी पिया अपने दीदी जीजा, और चाह वाह जा धई दे। हाँ हाँ बप्पा। और ये बहिनी धनधुसड़ी अच्छे है? हाँ दीदी, हम अच्छे है, आपन बताओ। हमहूँ अच्छे है। है तनिक बाथरूम में जाबे रहन रे। तो जाओ, वह देखो बप्पा ईंटा ऊंटा घेर के बना दिए बढ़िया। बैठो हो तब तक जीजा साली बतकही करो, हम फ्रेश होई के आई था। हाँ हाँ, जाओ फ्रेश हो जाओ, 5 स्टार बाथरूम बना तोहरे यहाँ, वही ईंटा ऊंटा घेर के पल्ली ताना है, जाओ। ऐसन कहा तो जान पड़ा था राजा महाराजा हो नहीं, तोहरे यहाँ जब बियाह के गए हत पल्ली तान के हगावत मुतावत रही तार माई। बोलत बहुत फालतू फालतू। और साली जी, तू तो इतने दूरे खड़ी हो, जान पड़ा था तार जेठ लागी था रे, थोड़ा करीब में और कहो हाल चाल। जीजा जी, हमार हाल चाल ठीक है, अपन बताओ। अपन तो हमार तो कुल देखते ही है, बन्ने दुबराए जात हो। पहलवा तनी और मोट रहे अपने दीदी अतना। कहाँ हम दुबरात है जीजा, मोटात चली जाइत है। एत्ता तत्ता आँख दयू दिहा है तुहे, तब तोहरे थोर देखात है। मने हम तो दिन रात मनाई थे कि दुबराई जाई, दुबराई जाई, दुबराते नहीं है, यो कहा तो कि नहीं तो। अरे दूबर हो, 100% श्योर है दूबर हो अपने दीदी, तोहरे दीदी 1 कुंटल से ऊपर ही, और तू 1 कुंटल से थोड़ा कम ही होबू। का बताई साली जी, हमें तो तू ही पसंद रही हो, लेकिन होई गए बियाह तोहरे दीदी से। अरे तो बियाहवा में हमहू तो रहन तो कई ले हुए, तो कौन सा कहीं हम नाई वहाँ मौजूद रहन। तू हूँ बड़ी मजाकिया हो। तब का? हाँ, खाली अपने आप मजाक करे जानत हो का? हम नहीं जानी थे। अरे तो फिन से कई लो, बहुत जने दुई ठो करे हैं, कौन दिक्कत है? नहीं ना, हमार कहूँ दूसरे जगह हुई की। हे जीजा, अच्छा पनिया पी लियो, हम जाई जल्दी से पकौड़ी बना दियो चाह। हाँ हाँ, जाओ साली जाओ, हम तो चाही थे कुल खाए के मिले, और का करे आए। चलो बाबू, खाद वाद बोए लिहन, अब चली घरे। हे धनी रमवासू। हाँ बप्पा। बोए भो खदिया? हाँ बप्पा, बोए दिहन, यह कठरा उठाए लाओ घरे। हमरे जान पड़त जैसे तांवर आवत है, कब से ही खेतवा में मर गया ना अकेला। अच्छा सुन, सीधा घरे जाए तो दीदी आही। अच्छा बप्पा, दीदी आही? हाँ। ठीक है, ठीक है, सीधे जा। ससुर को कठरो ना उठाए ले जा पावत रहे। ससुरारी घूमे टहरे में मजा कुछ और है। एक जने हमरे सार है कटा कटा रहा नहीं, ना सोचते जीजो के लेके चबदा रही हरदम। ना यार घुमावे, ना कुछ ना कहा, न जाने कहाँ है। ओए जीजा, अरे जीजा नमस्कार, तू हूँ आहो? हाँ हम हूँ आहे, काहे तुहा मालूम नहीं है का? कहाँ रहे हो? तू ही खेरी थे मर्दवा तब से। अरे जीजा चला गए रहन खाद बोवे, तो वहीं बप्पा पहुँचे, कहीं तोहरे दीदी आही सीधा घरे जाओ, तो हम हूँ वह अभी नहीं अब्बा ही है खेतवा सौते है। कहो साले साहब, मने जीजा होई तहार, आए है ससुरारी, तो तहार जिम्मेदारी बनत है यार, कुछ नीक नेउर चीज खवावे का, दाल भात तरकारी कौन खाना हुआ? अरे तो जीजा काव बनवाए दी हम? अब हम कही तब है। ठीक है, तब बब्बा पनीर वनीर लई आई था। ई तोहरे घर भर कहिया से भक्त होई गए हो, हैं? ये अनीर पनीर हमरे घरे बनत है, तोहरे घरे मुर्गा मसल्लम कुल बनत रहा, अंडा वंडा, और भक्त होई गए हो का मर्दवा, मारो नाश कर दियो जिंदगी। हम तो सोचे रहन कि हमरे यहाँ कुल बनत ना, चलब ससुरारी खाब। हे भाई जीजा, देखो हम बाऊ छोड़े छाड़े हम होई गए 3 साल। अरे तो हमरे नाते खाए लो ना, एक दाई बनवाओ यार, एक दाई का जब तक है तब तक बनवाओ। बताओ, झोरी में झांट नहीं सराय में डियरा, ई जीजवा नरक कई दिहिस। जीजा मने बताओ, हमरे चवन्नी नहीं हाथ में रहत। रिंग, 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 रिंग करब तब बप्पा जा कहूँ दिया ना 10-5। यह समय हमरे जेब में खाली 2 रुपया है। तो लाओ दियो, 2 रुपया दियो, लाओ बीड़ी उड़ाई दी जाई। ये तेरे सारे के, रे मेरी जीजा हो कि दुश्मन हो, देखो। तब तो एक हड्डी खान जब बीड़ी सुरकत था, सारा धुआं फेफड़म जाके नस झुरवाई दिया था। हले, हले जीजा, धई दिहन 2 रुपया तोहरे जेबिया में। मांग के पी लिया था। ठीक है, तो तू घरे जाओ, हम बीड़ी पी के आई था। ठीक है जीजा, ठीक है। ये तो कहो, ये इतने में हमें छुट्टी दे दीन, भले ही नहीं कही दुकानिया तक चला, चलो उधार कराई दिहो। सारो, बड़ा कंजूस सार है हमार। वो देखो, 2 रुपये ली दी है कि जो एक बीड़ी सिंगल मिला है। आवा, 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 भाई बारे, कहाँ रहे रे बाबू? दीदी पाए लागी। अरे दीदी, चला गए रहन खेते। अरे खेते बारी तनी कम जाल कर, हाँ, करिया वरिया होई जावे। देख, हमरे ही घर दूध है, सहाय है, अब शरीरियो डाउन हो जात है। मने अपने घर में सब मोटे मोट हैं। ये मोट रहे, ये कम मोट रहे हो? ये तो जिंदगी भर हम ऐसे दिखाने। बोल लियो, जीजक सुनो दीदी। अरे, वो ऐसा कहा ना, हाँ? मने मोटा नहीं रहा हमार भाई, जैसा हमार बहिनी आई वैसा हम रहन, ऐसे ही रहा जाने। अब बप्पा हमरे बुढ़ौती में दहिया गल गया ना, यूं बप्पा पेट रहा। अरे भाई, अपने भाई तो बड़ाई करबे करबू। अच्छा दीदी, ठीक है ना, जाए तो झट से, वो छगड़िया का चरवा छत धरा है, ओकर बाल दी। जा बाबू जा, हरदम कमाई करत रहा था हमार भाई, इतना लायक है। हे सुनो हो। का? अरे तनी कहि के अपने बहिनिया से नीक नेउर चीज बनवा, जब से आई दाल भात तरकरिया उरिया के धई देती अंगवा, मनवे नहीं जनात है अब कि हम ससुरारी आई हो। तू जब ससुरारी आवत हो ना, तो बड़ा महंगा पड़ जात है तहार आइब। अरे मने नाई मीट मांस केहू खात है तो हम ही कत्ती बनवा दो अपने बहिनिया से अलगे। अब्बा कही था ना वही पनीर वनीर आ जाए और सेवई वही बन जाए। अब ये दिन रह गए कि ससुरारी में कहि के बनवाओ। जैसे लागत है कि हमरे सरवा अरवन का शौकवे नहीं है कौनो हो कि नात बात होया है। इनके ससुर को लोग के ससुरारी के आ जाई तो जान दिए रहा था। देखी था बौरा नाई है। ना आवा करो कि तो हरदम, तो का करे दौड़ दौड़ी आवा लो? साल माल पे आओ तो इज्जत हुए। अरे मनी, तू ही तो कचवाए रहो, ले चलो। तो ठान के लो तो रहो कि दाब के रहबे, अब की आइब नाई हाली। हे हाँ हो, भुलाई गन। अच्छा ठीक है, तू ऑर्डर दे के अपने बहिनी बनवाओ, और हम घूम टहर के तनी भराई थे, जो कचा था ही रात रात। सारे का घर ही में जाना थे, हमार मन नाई लागत। ठीक है, तो जाओ घूमो टहरो। हे दीदी, अभी ऐसे काम नाई चली बाबू। हाँ, हम अकेला कह के मर जाए थे, तो बैठ के खाली खा थे, चल के तू कराओ, चलो तरकारी तू काट ले, जाने के पिसान सान ली, और दाल चढ़ा दिया ही हुआ था, और चाउर बीन दियो, चाउरो छोड़े खाए। अहि रे मोरी मैया, ई तो कौन मेर बोलत है रे, तोका बड़ा मरम धइलिस का? मने अब हम ससुरैतिन होई के और नैहरे कुंवार बहिन रहे और खाना बनाई। हम तो सोच के चली रहन, चलो तुम्हरे बहिन ही सेवा पाती बड़े खुशी खुशी कुल करई ली और जाब 4 रोज 10 रोज आराम करब बहिन के बल पर नैहरे। नहीं, हम तोहार नौकर नाहीं होई, हम मोह में की नाहीं होई, हम सुबह ना रहो। तो ऐसे ऐसे मन पर का पा जालू बैठी रहती हो, और मरा मरा खवाई तुम्हें, मेहनत करी अपना अकेले। चलो जैसे तोहार नैहर हो, वैसे हमरो नैहर हो, बियाहवा नाहीं भा तो का, नैहर में तो हुआ हमरो। अरे बउरहियो, जहली बियाह ना भय रहा, तहली कैसन नैहर, अभी तोहरे घर होई, हमरे लिए नैहर है, तोहरे लिए नाहीं, जा चुपाई मार के बना डारो। अब तुम्हें के कह रहा कि दाल चढ़ाई दियो, हाँ? चढ़ाई दियो, दाल होत है। हम आज पनीर और सेवई बनवाई रहन, उन्हें कत्ती कचाई गए, उनका मुँह कुछ हो गया, जब से यहाँ तब से वह दाल भात तरकारी खवावत हो तू। बोल लियो, यहाँ दाल भात तरकारी बनवाए थे तो कुछ करो होते नहीं, ऊपर से चली पनीर बनाई, सेवई बनाई, हमरे बस का बात ना है दीदी, चल के करवा लो तब खाओ। देखी था नैहर करे आई तो खाली आराम फरमावती, दूसर बहिन होती कहा नीला बहिनी से थोड़ा लपटिया कराई ली। ई कुल हमसे नाहीं चली, करैबू तब बनी। हाँ। दादा रे दादा, हे का देखो कस बगलन से बात करती, हम तो सोच रहे नैहरे चल के आराम करब बहिन के बल पर। हमसे काम लेत ही, हम कमो करे के रहत तो हम हियाँ भाग के आइत, अपने घरे ना करित। पापा, अब इस काम नाहीं चली, मने हम काम कइके कचाइ जाइत हो, दीदी यहीं खाली बैठ के खात ही। कह दो उन्हों साथे लागे लपटिया तो खाना होई, नाहीं हम उन्हें बना के आना पाई चाहे जौन होई। अरे 2-4 रोज बहुत करी तो रुकी, का पटीदारी करे हू? बनाई दो, खवाई दो, अपन चली जाई 2-4 रोज के बाद कहूँ जनमासा छावा आही। नहीं चाहे जौन हो, 2-4 रोज नहीं, हाँ, देखी थकी जाए नाव ना लेती उन्हों जीजा। अब हम बना बना खवा खवा मर जाई था, पूरा सेवा करी था, कुछ करते नहीं है को काम होए। हमें एकदम थोड़े जाने दें कि दीदी कुछ नहीं करवाई हैं। अरे तो तू ही तो कहे रही हू कि अब से दीदी आ जाए तो जल्दी जाए ना आई दिया, और जी जाओ का? नहीं चाहे जौन हुआ, कहे रहन तो कहे रहन बप्पा, हम ना जाने कुछ हुआ, जो तो ऐसे करिए तो हम बिहान पर भरे बैलाइन देबन के लोग का, चाहे जौन हुआ। तब जाओ, अभी कुल तोहरे ही मान का है, अब हमार बिटिया हुआ, उहो बिटिया हुआ तो ओका कैसे हम बैलाई देबे? हाँ तो ठीक है, जाने रहो, हम बिना बैलाए नहीं रहा। बताओ ले, चलिए इनके कहे पर हम बिटिया बैलाई दी, हमरे तो ना बस का बात है, जाओ तू ही बैलाओ, ये तोहरे ही बस का बात है बच्चा। सुनत हो, ऐसे तू खाली मोबाइल बैठ के देखा तो तार तो मौज है। वो का होई रे तुहैं? अरे तू कहा था का होई गे? अरे जौन ठो हमार बहिनिया बा, हमसे इतना घोर पटीदारी करत ही, इतना घोर पटीदारी करत ही, वो कहत ही हमरे साथे साथे काम कराओ। अब बताओ। अरे यार तो कौन बेजा कहा थी, कुछ ना तो थोड़ बहुत तो सथवा कइन दिया करो। अरे मने अब ये रह गया, हम नैहरे आए का, जौने नाते हम चली आ रहे हैं यहाँ कि मौज करब, आराम करब, अब चली हम साथे साथे काम कराई। अब तो जब हम ये रह गए तो ऐसे नहीं अपने घर ही रहिए, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। अरे अच्छा रहो अभी। का हो जीजा, का करत हो? भाग तो दीदी, त घरे जा, ला हम बैठी। आए पर भाईवा, नहीं तो आज ना हम। का हो साले साहब, मने एकदम मुँहा कुछ कर डारे हो मर्दवा सामी। कैसन मुँहा कुछ कर डारे है जीजा? अरे ढेर रोज होई गया मर्दवा, मंगाऊ तो पौआ उआ मार लीत। ए जीजा, ई हमसे अउआ पउआ के बात ना करो, हम नशा पत्ती से बहुत दूर रहित है जीजा। अजा मर्दे, बिना नशा कौन मनई हो? नाही जीजा, हमरे बाऊ तोहरे इतना नाई अमीरी छाए है कि पैसा धरे हुई कि रोग बेवार धरे तो दवाई कराई ली। उ कुल तोहरे ही लोग के मान का है। नशा पत्ती जे करे, ते जेबी में पहिले धई ले 2-3 लाख, 4 लाख, तब करे। जौन से जब मरे लागन, तब उहे पैसो दवाई होई जाए। अरे तो यस कहा तो जान पर था, मरे लागन मर्दवा, इतना चलत है। कहूँ महीना में एक दाई, दुई दाई हमें चाही मर्दवा, हम वो मेर बेवड़ा थोड़ो ना है कि तिसरिया पी। तिसरिया पिए वालन का बेवड़ा कही जात है, बेवड़ा। नाही तो जीजा कहो हाथ जोड़ ली, गोड़े गिर जाई तोहरे, माफी दियो। तो मने मुँह हमार सुखे रही ससुरारी माँ का। अब जीजा बाऊ हमा माफी दियो, हम नशा वशा ना करी, ना ओकर हाल जानी। मर्दवा सामी, हम जौने नाते पौआ मांगित है कि सस्ते में निपटाई दो तू। अरे जीजा, जे पी पौआ तेका धरी है दयू घपकौआ। चली थे जीजा, तू बैठ के मोबाइल वोबाइल देखो, हम काम धाम देखो बाहर। ये तोरे सारे के इतना खतरनाक सारे के सौको नहीं लागत है कि एकर जीजा यहाँ हो। सही कहा थी हमार मेहररुआ, इन्हरे कुल बड़ा बद्ध हैं। सही हमार बिटियावा धन धुसड़ी कहा थी कि दीदी जीजा एकदम कचवाई रहे हैं, ये खा खा घूमत हैं, लड़का हमार बेचारा कई के खेत में काम मर जात है, ऊपर से छोटकी बिटिया हमार बेचारी कुल दिन रात चूल्हा संभारे बा, और हो बिटियो नहीं बड़की कुछ करत थी, ओकर कहबा कोनो गलत नहीं है। अब ऐसा काम नहीं चली, अगर ऐसा ना कुछ कहब तो ये घर बैठा बैठ जाई हैं। अब देखाए पर तनसे ली हम भरपूर काम। और ससुर जी, अरे ई का? हई कुतुइनिया पाले हो का, दूध दूध देती? तोहरे यहाँ कुतुइनी दूध पी जात होई ना बाबू, हई है लियो घास पकड़ो और ले जाओ ही बाली आओ तो लड़कवा चला गया अंते। अरे ससुर जी, तू का कहत हो, मने दामाद होई का हम जाए घास बाली? और तुहे का होई गा है? अरे हमार कहिया बहुत जोर पिरात है कमजोरी से, कैल्शियम कुल बह जात है पेशाब एक राही, पेशाबो में बनत है झाग। तो कहूँ देखा लियो का करे मर्जी पालत हो, कई महीना झाग बनत है? दूसरा महीना चला था, का करी, दउए नहीं पाई थे चला जाई। रहा दियो, का करे दवाई ववाई करवाइबो, सारे का जौन लिखा तौन होई, अगर मरही के लिखा रहे तो मनई धीरे धीरे ऐसे मर जा, का करे पैसा बूझे। ये तो सारी सार दामाद हुए, वो खमज कान कहाँ। हमार कहना है ससुर जी, जेका दयू चाहल है कि जल्दी से ऊपर ले जाए तो इलाज करा करा, का करे बचा चाहल है जाए। वो तो जब तोहरे मुड़े परी तब जनबो जान बचाव चाही कि नहीं, ये घसिया बाल लाओ बस। अब ससुर जी तोहरे घरे मशीनियो ना है जाए आने की यहाँ बाली। कोनो बात नहीं है, अपन काम करम कोनो बुराई है, जाओ बाल आओ, सब जानत है दामाद हुए, लायक है नीक है, तब तो सुन लिहिन, करत धरत हाँ। हाँ, लाद दिहन लई जाओ, जाओ बाबू जाओ बाले आओ हाली। बहुत खतरनाक ससुर है, दमादे पूजा करे के चाही, और नहीं देखो। सही कहा थी हमरे धन धुसड़ी, खतरनाकों में खतरनाक दमाद है। अब इनसे ऐसा काम ली हम। बप्पा हो, अब बहुत होई गए। का भरे? अरे बप्पा, उ जिजवा कचवा आए बा, हम मने कौनो कहबवा गलत ना है, जौन कहा थी धन धुसड़ी बहिनी हमार। मने हमरे जेबी में चवन्नी ना रही गए, 2 रुपया जो रह जाता तो वो बीड़ी पिए के मांग लेता, कलिया कहत रहे पौआ पियाओ। लागत है बहुत बड़ा नशेड़ी है, तब्बे अमलियान है। यह नशेड़िए उसड़िए तुम्हें रही गए रहा बिटिया भाटे का अपन। हमें तो लागत है गयो हमार बहिन बोर दिहो। हम नाई समझ पाए थे कैसे दीदी एकरे सारे सथवा रहत हुई हैं। अरे अब बाप नाई मन का पियत रहा, हमरे साथ घुमैया टहरवैया हुआ, जाना सुनम करे रहन, अब लड़कवा सार नशेड़ी निकल गए तो ओका कति का करी? तो बप्पा हमरे अब मान कराए उनका सेवा पाती करे। और कह दो हमसे पैसा ना मांगे, काव बताई, काव ना बताई। अरे तोहरे दोनों तो तोन्हनन का कचवइले रहे, हो हमहू कचवाए हैं। कल्हिया हम ही से कह बैठे कि मने दमाद होई मुँह कुछ होई जात है, कुछ नीक नेऊ नाई बनवावे के चाही, उहे दाल भात तरकारी खवावत हो। उहे तो कही भई हजार दाई हुआ। अच्छा तो टेंशन ना ले ना बाबू, हम कौनो दिमाग लगाई थे, टेंशन ना ले। हाँ तो उन्हें खदेड़ दो घर से, नाहीं तू जानो तोहार काम जाने। बताओ लड़के बाले कुल परेशान होइगा हैं। ए दमाद जी, घसिया काट लायो, तनिक इहे मशीनिया खोल देतो रिंचिया लइके, और एकर इहे चक्कवा जाते बनवाए लो। अपने घरे रहल कीन मशीन आने किहाँ जाए के परत है काटे पीटे घास फूस। कहो ससुर जी, मने अब इहे रह गए, आय, कि दमादे से मूड़ भर काम लियो तू। एक ठो हमरे मुँह बोला सार रहे, वह कहाँ चला गए? उन्हें काहे ना एड़वावत हो, देखी थे कि जब से हम आएन हम ही खेरे थो। अरे वो अंते चला गया काम से। अंते अंते ही कौन जगह अंते हुआ का, हरदम अंते अंते करा लो। अरे दमाद जी ढेर ना गुर्राओ, बस इहे रिंचेस खोल दियो, जवान जवान बाटे हो, लइके चला जाओ, बनवाए लाओ। अब देखा तो बूढ़ पुरनिया, अब उतना हमार दिमाग नाहीं काम करत, तबे तो माने कि यहाँ काटे जात है अपने रहल कीन। अब उ चाहे जौन हुआ है, मने जब से हम आएन देखी थी कि कुछ नीक नेउर नाय बनवा खवाए पावत हो, और काम लिया था दुनिया भर, वहाँ तक नाय तोहरे दिमाग पहुँचा था कि दमाद हो कोनो अच्छा अच्छा चीज बनवाई यहाँ पहुँच नहीं करे। जो तो आज मुर्गा नाय बनवाए दिहो, तो हम घर छोड़ चला जात है, ऐसे ससुराल लौड़े नाय रहा। अरे, अरे, सुन लो दमाद जी, सुन लो तनी। जा लई आओ रिंच, खोल दी था, बनवा लाई था, लेकिन तो मुर्गा बनी तो बनी। अच्छा ठीक है, मुर्गा बने कोनो नाई है, बन जाई। लाई फिर रिंचिया खोल दो दमाद जी, इतना गुस्सा ना परो। खवाई मुर्गा तुम्हें अच्छे, घबराओ ना। इतना तेज तेज गुर्राए बोलन डराई गई। ये ससुर कऊ दमाद हुआ, रहो तो, अब ये नहीं होशियार हैं, हमहूँ होशियारी लगावे जानी था। लगा लिया है बढ़िया दिमाग, घबराओ ना। ये धनधुसड़ी, धनधुसड़ी रे, धनधुसड़ी। हाँ बप्पा, का चिल्लात हो? अरे हियाँ आओ, हियाँ आओ, कहाँ है तोर भइवा, बुलाओ तो। ए भैया, भैया हो, बप्पा बुलावत हैं। का बप्पा बुलावत हैं? का जनी पूछो। का हो बप्पा, का बोलावे है? ऐसन करो ना, तोरे दोनों मिला उठाओ साइकिल और चला जाओ दोनों मिला मामा के यहाँ। जा दोनों मिला अपने मामा के यहाँ होई आओ तो। ई काहे बप्पा? हमहू नहीं कुछ समझन। अरे जाओ तोरे, तोरे जब जाबो तो इन्हरे अपने भाग जइहें। हमहू का है इन्हन से कचाए। सही कहा थो तोहरे, मने वो दमाद होई के हमसे डिमांड करे लागे, मुर्गा खवाओ, हई खवाओ, हऊ खवाओ। सही कहा थो बप्पा, एकदम से मने हम तो एकदम कचाए गए हई। हे बप्पा, कहूँ ना गए जीजा तो? अरे जइहें कसस कमाई, जब तोहरे भाग जाबो ननियौरे अपने, जाओ झूम के ननियौर कई आपुल, वैसे चार रोज करिहें भाग जइहें कचाए। हे भैया, चली सही कहा था बप्पा, चलो हमरे लोग मामा के यहाँ होई आवा जाए। हाँ रे बहिनिया, हाँ बहुत बढ़िया दिमाग बप्पा लगाए। जा, जा तोरे निकल जा सो के रे। अब आयो ना तोहरे फोन लगा लगा हमसे पूछा करो, जब चला जइहें तब आयो ना, हम ही फोन लगाए जब चला जइहें, ठीक है? हाँ, हाँ बप्पा। हे भैया, आओ चलो ना, चलो, चलो कुल धाई उठा लिया जाए और निकल दिया जाए। सही कहा था बप्पा, हमार तो एकदम जरा कच्चा है बनावत खवावत। और हमरे तो ये किच्ची हमेशा ना जेब में धरी था, मने बस रहा पहलवा 1500 धरे रहत रहन, घूमत रहन, अब एकदम हम भिखार होई गए हई। आओ चल, चला जा, सही बात है। हाँ, निकल जा तोरे। अब देखी था कैसे रहत हैं, अब कि तो रहबे करिहें कि तो भागिन जइहें। कुछ हुआ यार, आज तोहरे गाँव बगिया उगिया घूम के मजा आई गए। तो कहत नाई हम कि हमरे गाँव बगिया उगिया घूमो तब देखो मजा, अब आज घूमे तो जानियो। बोलाओ यार, कहाँ ही तोहरे बहिन? तनी पानी वानी दे, प्यास लगा घूमत घूमत हो। नहीं, कहाँ कहाँ घरे में घुसरी रही। ए धन धुसड़ी, धन धुसड़ी, धन धुसड़ी रे। तनिक पानी लइया अपने जीजा कती, हम कती तोरिया, बगिया उगिया घूम का है वैसे प्यास लाग गए। जा बहिनी, अपने लइका पी लियो और दमादो बाबू दे दियो। धन धुसड़ी और तुअर भाईवा दोनों गए ननियौरे। ई का बप्पा, मने ई का हम सुनी था? धन धुसड़ी चली गए, अब भाई वो गए, ई कैसे चक्के चली गई ननियौर करे हुए? अरे वो तोहरे आवे से पहिले, उन्हरे एकर कच मचा रहे, मामा के यहाँ जा, मामा के यहाँ जा, तो हम कहे ना बाज बिटिया आवत बे ना जाओ, और फिर बाद में चली वली जाओ, तब उन्हन बहुत जल्दी आन रही कुल की जाबे, जाबे, हम कहें जा, अच्छा आज बिटिया बड़की है ये बा, करबे धरबे करी, दुई कौर मिलबे करी हम हो। अच्छा ठीक है, जाओ तोहरे पानी वानी निकाल के पियो, हम जात हई तनी खेते कुर। देखियो। अब बाऊ हम 1 मिनट नाई रहबे, तोहार भाई चला गए ननियाउर करे, अब तोहार बाप हमसे लिहे दुनिया भर काम। तो मने का हम बैठ के खाब का, हमहूँ तो करे पई का, बप्पा कहिन कि ये बहिनी बनाओ खाओ। ओका भेज दीन, अब हम चली बनाई खाई, कहत नाई है कि बड़की है ये ही दुई कौर पइबे। बड़ा तू होशियार है, तू चला जाबो तो का हम रहब? रहे रहे करे रहे रहते नाई। तब रहो, कौन दिक्कत है, गई तो गई, नीका है फैलहरे रहो, घर खाली होई गए। गजब नरक होई है, कई कई मरी आई था, हम काम बप्पा कामे काम अड़वाए हैं। अच्छा कैसो एक दो रोज और घुसका ले, के जाना बहिनी आइन जाए। कहूँ मामा के यहाँ जिंदगी भर के लिए बसे गई, अइबे करिहे। हाँ, ओकरे बाद तो मौजे रही। का बताई, नौकी साइकिलिया लेके बेटउआ चला गई है, पुरनकी खड़ंजहिया बचा, ई जाम चलत है। अरे ससुर जी, धरे हो तो 200 रुपया देते हो। 200 रुपया? अरे दमाद जी, हियाँ साइकिल देखत हो जौन मेर भय बा, हमरे तो विचार इहे आवत रहा कि ले जाते हो, तुहीं घुसुक के बनवाए लेते हो। अरे, ई साइकिलिया में का होइगा है? अब ई पुरान साइकिल रहा, बाबा आजम के जमाने का, तो ई जंगाई का है, बहुत स्लो स्लो चलत है, पैडलियो बड़े टाइट हुआ है। ले जाते हो, तेल वेल डरा लेते हो, बढ़िया तनिक रिपेयरिंग करा लेते हो तो दमाद जी। नौकी देखत हो लड़के वाले के चला गए। तो लाओ दियो, अच्छा लेके चला जाइए और का। अरे अब लाओ दियो का, हमरे चवन्नी नाई रही है, जौन रहा बेटउआ दे दिहन लेके चला के फुटकर, ले जाओ बनवाए लायो ना अपने लग से। बताओ अब हम ढुरौते लेके जाबो करिया का, कचवाए दी ससुरवा हो, सुखे नाई सारो ससुर सब बक्का करत है, गारी हुए, वही लायक हाँ। गए लेके बनवावे, बड़ा होशियार बनत रहे, 200 रुपया दे दी। बताओ, एक ठो बहिन रही चली गई ननियौरे मौज करे, हम यहाँ बहारी टाई था बनाई खवाई टाइम हमार किचकिल निकरत है। हे सुनत हो? हाँ, काओ? अरे यार, तोहरे बाप तो अफसर से ऊपर होई गा हो। मने हमें साइकिल बनवावे भेज दीन यार, लाग गा हमें 400 रुपया। किया कहे दिया अपने जेबी से लगायन। जवन वह आलू का तरकारी हमें खवाइन नहीं, तो ओकर संती निकाल लिहिन। तुम तो छहान रहे हो, हम इतना दिन रहा, इतना दिन रहा, तो रहते हो नहीं। हम बाबू अब निकल जाब, हमरे मान का ना है, तुम्हारा रहो, रहो। अरे चलो, तू बड़ा होशियार हो, तू निकल जाबो तो हम ना निकल जाब का? जान पर था जैसे हम मौज करी था, बना खवाइत ना है खात हो। बप्पा हो, धनधुरी कहिया आई? वो तो बच्चा अभी ओकर कोनो थाहे नाई है, फोन लगाए रहन कल हियाँ तो कहत ही कि बप्पा इतने दिन बाद मामा के यहाँ आए बाटी, अभी रहब। तो ठीक है ससुर जी, वा रहे मामा यहाँ, हमरे लोग जात है। अरे तो बप्पा फोन फान कइ देउ, चली आवे, फिर से कइ देउ ना। अब करे रहन अभी कल्हियाँ, नाई ठिकात है, लड़के हो जिद्दियान हैं, इतने दिन बाद कुल गए हैं। और काहे जल्दियान हो दामाद जी, अरे रुको, मंगाए दे मुर्गा उर्गा खाई लिहो, आए जाए दो बेटवा बिटिया का। अरे तोहरे बेटवा बिटिया के चक्कर में ही हम रही। अरे जैसे कुल रुको, वैसे 10 रोज और रुको, ज्यादा से ज्यादा 10 दिन कुल और रहिया वहाँ, और का, चला यहाँ, तब आराम हो जाई। ऐसन है समधी जी, 10 दिन में तू हमें और आधा कइ देबो। एक तो वैसे दूबर पातर, दूसरे दधीच का हड्डी बना छोड़बो तू। बल भर काम हमसे लियत हो और कहत हो 10 दिन रुक जाई नहीं, और ऊपर से ना कुछ खियाओ ना पियावे। भाई खाए खुए तो जाई था लई आई था मुर्गा, खाई लो आज मुर्गा मुर्गा करे हो, बाकी तो पियावे जौन कहत हो वो हमरे घर में नाई चलत ना हो पाई। चलो हो, और नहीं तुहरे रहे खो रहो, हम तो निकल जाब आज। नहीं, अब तू चलत है तो हमहू चली चली था। हाँ तो आओ, तैयारी कर लो अपन। जिनके साथे अगर ना ऐसे पेश आई तो वो हमें में किया दमाद ना आई रहे कि इनके सींग पूछा है, ये तो बिना सींग ही पूछी खान। हट जाइए, हट जाइए ससुर जी, ना तो बागवा आ जाबो तो उहे टूपी पे तो होई परी, यहीं रुके परी 10 दिन, तहार सेवा पट्टी करावे परी। अरे दमाद जी, इतने जल्दी ये चक्कर में काहे? अरे रुको। नहीं, नहीं, अब 1 मिनट टाइम नहीं है, जाए दिया जा, बहुत हो गया। आप हट जाओ बत्ते बस। हे रे बिट्टी, रुक ही। नहीं बापा, कै रोज रुकब, अब एनहू जात है तो निकल जाइए, फिर हमें दोबारा आना वाना आवा नहीं ठीक है। अरे दोबारा का आना है, अपन चाहे जैसा तू रुको तो हम रुके खाए, आना वाना हम नहीं आई, हम अइबन करब। अरे तोही मारा तो कही थे, चलत हो तो हमहू चली थे और का। अच्छा नाई मानत हो तो हलो हट जाई था। हाँ, रुका था जान पर था लुआ दे दिया। चलो भाग के। लाओ लड़कन लगे फोन लगाई। Hello, hello, hello. हाँ बिटिया धनुश्री, अरे बहिनी, अरे तैयार वैयार होइले निकल आओ आज। हाँ, हाँ, गए उनके लोग, गए, आज ही निकल गए। हाँ, हाँ, तो कही थे, चली आओ। का कहा थे? अरे वो साल भर नाई मुँह देखाई, हाँ, निश्चिंत होई के आओ। ठीक है, ठीक है, रखी था। हाँ, हाँ, निकल आओ टाइम से। आए रहे ससुरार करे।